कुछ समाचार आ जावा रहा। अरे कौन समाचार? हम जनबो नहीं करे। चैतराम पूत के गेहूं चरि गा है। गेहुआ तो हमरो चर गा है। अरे, कौन में चरि गा? ना महन थुनिया बांधत हो, ना कुछू बांधत हो। अरे, कुछू लगाओ तो देखभाल होए। अरे, चैतराम पुतवा तो नहीं लगाओ। अरे, चैतराम पूत का छोड़ा, वो निर्बंस होइ जइहैं। अरे, उनका दुनिया में ना जिए का। अरे, चैत। नाही तो सुनो, उनसे कनौलाल पूत से कहि दियो, अपन आवत खेत रखावे हुए। अरे उनसे कहि दिया कि मड़ई रख लिया, हुएँ सोवा करे, दिन भर खाना पीना बनावा, सब खाए के हुएँ सोए जाओ। अब कौनो जरूरी नाई है, वो मिट जइहैं मिट। अरे गेहूं खेती लाग, मान भर्ती लगाना, खाद, यूरिया, जिंक छोड़ना मान, और वो जइहैं मिट। मिट जइहैं? और का? अच्छा। हाँ, तो कुछ समाचार जाने हुआ के? नाहीं जाना रहा, आज तू बता तो जनबे करबे। तो वहाँ कही तो खेती करब जरूरी है, ना वह मिट जइहैं और तुहूँ साथ साथ चला जाबो, का बताई? अरे का करी यार, कौनो लंग से पैसवा तो आवे दिया करे। अरे पैसवा के मारो गोली, आपन स्वास्थ्य ठीक रही तो जान लो सब ठीक है, और खेती मान लो तो होबे करी, ठीक है? अरे ये चीज, अरे सड़वा अगर जो कोई पकड़वाए दे तो बड़ा नहीं। रेडी। तो का बताई, चलो भाला बनवाई उनके यहाँ। हाँ। चैतराम पोथिया। हाँ। और उनका मार के भाला नदी को पार करी, टेढ़ी नदीवा जौन ही। हाँ। लल्ला पाड़े मंदिर वही पार हो जाए, आवे ना गाँव। छेदा और कुछ हाँ, ना तो भैया। छेदा और सुनो, चैतराम पूत से कहि दे, उनसे तो निर्बंस होइ जाए, आवे खेत रखावे। अरे काका ए, अरे का होत है? अरे कुछ ना हो, कनौलाल का समझावत रहेन, ये मनते ना है, का बताई? अरे का बताई, अब का कहत हो, गड़िया में भाला, के के मरबे गड़िया में भाला भैया? अरे भैया, ओका छोड़ो तू, सड़वा क बात करते हैं, तू का आए कहे ना कि मारबे तू का। अरे अच्छा अच्छा, हम तो जाना हमीन का मार दिया बे। ना और भैया, तू का काहे बार, हमसे बड़ा हो भैया, गाँव घर का हो। हमरे मोहल्ला में रहो तो टोला पड़ोसी हमार हो भैया, का बताई तू का। अरे बहुत कचवाया है सारे, काल चलो उठाई भाला और पैंटवाई। मारो कचा कच गरमाए भाला मारा, ये गरमाए हमरे यहाँ जौन चूल्हा है। अब सुनो, अरे चैतरा, अरे सुनो सुनो, उठाई भाला और गरमाई के तो चली गड़िया उनके छेद दी सार के, का बताई कचवाया। निर्बंस हो जाए, काम है खत्म हो जाए, ना सार ना बहल्ला। अरे अगर जो ना आवे तो मार सोटा सिंहे तूर जो दोबारा भूल जाई आपन का। ये भैया पाप मिली भैया। चैतराम हुआ कनऊ गहरा हुआ सड़वा हाँ के का होइगा? ये आए तो गए चैतराम पूत। अरे का बताई भैया, मारी से 112 हड्डी टूटी। अरे तो कलिया नीक नीक चलत रहा, आज का डंडा ले। अरे भैया का बताई, जुग जमाना बहुत खराब है भैया। मनो तू सड़वा के खोसबे रे। रेडी। तू मनो सड़वा के भाला वाला खोसे गया रहा, तोरे हाल कह दी। अरे का बताई भैया, उल्टा मार देस भैया। बहुत भोगन भैया, ज्ञान वैन पाड़े, 3 महीना भर्ती रहन दादा। तो कल वही ना नीक नीक चलत रहा, डंडा लेके काहे चले ना? अरे का बताई भैया, 112 हड्डी टूटी का हुआ, देखो, या का होई किरक होई गई। अरे बाप रे, 111 बचा भैया हड्डी। अच्छा, तो और? और सब बढ़िया है भैया, आपन जियरा खा सुनाओ। अरे ठीक है। का बताई, बैठ ना पाई। अब कनऊ कहाँ गए? अरे कनऊलाल, ओ कनऊलाल, अरे हियाँ आओ भैया, चैतराम पूत बुलावत है तुका। हाँ भैया। अरे रोज हाल खबर बताए दो कि तुम्हें गाँव में सड़वा मारी दादा। का हो गया? अरे भैया, कलिया गन्ना मारे बा हमीन के हम मार लड़का दे, हाथ गोड़ कुल्लन जाइगा भैया। 15 दिन हम हॉस्पिटल में भर्ती रहन भैया। हाँ। डॉक्टर साहब सुई खोसना दादा। तू कहत रहो कि सड़वे का मारबे तू, तुहिन का मार दी। अब लागत है इनके जो इनके काल आइगा है। अब ना बचब दादा, ना बचब, बचब मुश्किल है। बोल। अब का बताई भैया, यहो खेती में हमार पाती सब छोड़ देहन, खेती होती भैया, अब खेती हमरे बस के ना है, लड़के हमार सब खेती करिहैं भैया। हाँ। हाँ। तब ना के। चलो भैया, दवाई ववाई खाई ली भैया। का बताई, मार सार। जा हो चैतराम कनौलाल। या देखो। राम करे इनके सबके यहाँ, इवे पाप लुटिए, सारे मरिए, तब और का होई इनके सबके दादा। कनौलाल। का बताई, चमड़ी उखाड़ ले रही बाबा हमका। हाँ, तो कुछ ना होई। अरे भैया, तू क्या मरता, सब पता चलता। ना, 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 बहुत निर्बंस होई गई, निर्बंस। अरे, चला जा, मार के कनौलाल। भैया, चैतराम पूत हमार नाम है। भैया, हमार कनौलाल पूत नाम है। भैया, हमार पिंटू नाम है। भैया, हमार चिंटू नाम है। आप लोग अगर जो आप लोगों को मेरा चैनल अगर आप लोगों को हमारी वीडियो अच्छी लगे तो शेयर और लाइक कमेंट दोनों करें और ऐसे वीडियो देखने के लिए मज़ेदार वीडियो बने रहे। धन्यवाद। अगले वीडियो में फिर मिलेंगे हम। फिर मिलेंगे। धन्यवाद।